मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। का हो बनवारी काका, का कटत है हो अकेले अकेले? अरे कुछू ना निरहू भैया, ऐसे बस टाइम पास चलत रहा, गाना वाना गावत रहन, यहीं अकेले रहन। हो तू कैसे हो, कहाँ उपराए परे आज? अरे कुछू ना, यहीं गए रहन साला लकड़ी काटे, लकड़ियो नाहीं काट पाएन, बहुत ऊपर चढ़े के रहा, चढ़ी नाहीं पाएन। तो ऐसे लौटत रहन तो तुहें देखेन तो कुछ हम लहरियान हरियान रहे तो हम कहेन देखी हाल चाल लेत चली। कहो बनवारी काका, हम्मे लागत है शायद नागा नाहीं जात है तोहार दोस्त। रोजे पार्टी रहत है तोहार यहीं सिवाने में ही है। दा ससुर, जनते नाहीं तो का करी, जहिया कुछ ज्यादा टेंशन वेंशन रहत है तहिया ले आइत है एक ठो, आपन यहीं मार दीत है। अब कहाँ हुआँ जाए भीड़ भाड़ में हियाँ देखावे के है, देखो हम पीत है। ज्यादा देखाए और केहू का बताए और प्रचार के बेइज्जती है, जनते हो। कहो बनवारी काका, पहले इज्जत बेइज्जत वाला जब बात आवत रहा तो तू कहत रहो हमरे इज्जतिये नाहीं है तो बेइज्जती का होई। कहिया से सोचे लागे यार इज्जत के बारे में अपने। देखत हो, देखत हो भैया बाबू लोग, यही ले एकरे ऊपर हमरे गुस्सा लागत है चूतियवा के। ई जवन है, ई ऐसा अनाबे शनाब बात करत है। तब्बे इतना जगह ही मार गए है, ये अनाब शनाब बातें करती, लेकिन एकर आदत सुधरत नाहीं है। ए बनवारी काका, अरे आपन बात दूसरे पे काहे उतारत हो? आपन आप बीती हमरे से काहे कंपेयर करत हो? कितना तो मार। अच्छा बनवारी भैया, ये बताओ, भौजी के चोरी पियत हो कि ऐसे, मतलब परसैजी है, वो सब जानत है? अरे कुछ नहीं, का उनके चोरी ओरी पी, मने कहूँ उन्हें डराई थोड़ी ना है, लेकिन चले आइत है, हम कही तो के जाए उनके मुँहे लागे। और उनके इतना कहाँ हिम्मत है कि हमसे चलें बात लड़ावें या हमें कुछ अरुहावें या हमें कुछ बोलें या हमें कोनो तमीज बतावें, उनके कहाँ इतना हैसियत है, इतना औकात। नहीं, हम तो सुनेन है कि उन्हें तो बहुत डरात हो, बहुत डरात हो, एकदम थर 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 कांपत हो। अरे कुछ नहीं, हम उन्हें नहीं डराइत उराइत है, पता नहीं के है के रूमर उड़ाए है खाली। अब ये का तो जान लो ना, हमरे में तो कब्बो कतई नहीं लगे हैं, का तो जनते हो। ऐसे एक ठो फिल्मी गाना बना है। फिल्मी गाना? कौन गाना बना है यार? अरे वह छछुन्नर के सरबे न सोहे चमेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। अरे बाप रे बाप, इतना अंतर है तोहरे और भौजी में, हैं? हाँ, तब और का? और कहूँ भौजी सुन लिए तब सोचो का होई तोहार यार। हमार कुछ ना होई निरहुआ बे, हम्मे वो देखत हैं तो वैसे थर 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 कांपे लागत ही। हे बनवारी भैया, अब तो ऊपर वाले ही तोहार जौन है सहारा हैं, वो नहीं तोहार बचाव कर पइहैं, बीच और कोई कइ न पाई। काहे रे निरहुआ सारे, ते सारे बौरान ना थे, हरदम आऊ आऊ बक्के रहत सारे, कहाँ के बात कहाँ ले जाते ते पहुँचावत है। अरे बात तो सही है यार बनवारी भैया, लेकिन एक दे पिछवा घूम के तकतो तब तो मजा आवत। पिछवा घूम के ताके में का है मर्दे? अरे, अरे, अरे बाप रे बाप, अरे तू कब आयु? हे झिनकू के मम्मी। अरे हम तब्बे आयन हैं जब कथवा तू शुरू किहे रहो, ठीक है? अबहीं तो एको शंख नहीं बोला, एको अध्याय नहीं पूरा भय, तब्बे हम आके पहुँच गए, सोच लियो। अबहीं तो कितना कथा और कितना अध्याय सुनौते हो, तो वकर तो बतिया छोड़ दो। अरे नाई, हमार ऊ मतलब नाई रहा। अब तुमसे काव बताई झिनकू क अम्मा, ये जब निरहुआ ससुरा मिलत है तो ऐसे उल्टा पलटा बात करत है, हाँ? हाँ, हाँ, तोहार तो बिल्कुल 1% के गलती नहीं है, जवन गलती है, जवन कुल निरहुआ के है। भौजी पाए लागे, देखियो, देखियो इनके करामात, अब इनके डायलॉग। अरे इनके डायलॉग हम इनके उम्हे छोड़ देब, ठीक है? इनके डायलॉग के हम भूसी बिगाड़ देब, ठीक? अरे भौजी, तो बीच कथवा में पहुँच गए हो, अभी पूरा अध्यायवा बाकी रहा, ठीक है? पाँचों शंखवा बाजे देती हो ना, तो का बोला था, तोहार कान खड़ा हो जात। अरे निरहू भैया, कुछ नहीं, पाँचों शंखवा तो बाजी सोझवा के, जब ये घर लौट के आई है तब। ये तो कुछ नहीं रहा, ये तो ट्रेलर रहा ना भौजी। अभी ये हरिया देखो पिछवा है सिसिया, ये लाए रहे हैं भाई के बाजारे से ठंडे ठंडे, ठीक है? ये लगावत रहे, अब गाना गावत रहे, जानत हो कौन? अरे बताइब तो हंसबो खाली। बता दे निरहू भैया, बताओ कौन गाना ये गावत रहे? अरे ये गावत रहे, याद करा जहिया कंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। सोच लो भौजी, सोच लो इनके बारे में, कितना कलाकार हैं। ऊपर से देखो तो कितना हसीन है, अंदर से इनका सब गड़बड़ मशीन है, जाने रहो। हाँ निरहू भैया, हाँ, अरे तू ना आए होते तो इनके पोल ना खुलते इनके। अरे, अरे, काहे तो निरहुआ के बाती पे जाती हो? अरे, उ ससुरा इतना कमीना है, सार एक हाथ जवन है कांकर है, तो नौ हाथ के बतावत है। अगर सारे के काम ही है चापलूसी वाला हो, दिन भर ससुरा चापलूसी करत है। देखो बनवारी, एक बात बता देत है, निरहू भैया के तो कुछ कहो ना तू, तो हमसे बुरा कोई होई नहीं। आहा, यह हुआ नहले पे दहला। काहे निरहुआ सारे हमार जान लेवे पे तुला है तैं? देखा थे भौजी, ये कहा थे आज चली थे संझा के नख गढ़ब। अरे यार, एका सारे कहे दो, ई सार कुछ ऐसे कहो कुछ दूसर, तो ई सार कहा था कुछ दूसर। ओहो, चलो आज घरे तो हम बताई थे कुछ दूसर, जवन तो बहुत वो दूसर कहा था ना, आज पता चली तुम्हें घरे।